अरे भैया मान लियो, सुख के साथी सम है, दुख के साथी केहू नाई ना। जाना, आजकल लोग रिसियाए का गए, केहू मनवहिन वाला नाई ना। ना फुलगनवा केहू देखाए परिस हियाँ ले, और ना हमरे खिया केहू आए। बतावा, हम करते यही पेड़े पे लटका ऐसन खड़ा रही ही। आज तो गुस्सा लाग गया और रिसियानो हई हम। देखत हा भैया, अबहीं तक केहू मनावे ना आए। अगर हम जानत होई कि ऐसन दुर्घटना होए हमरे साथे, तब हम कब्बो ऐसे रिसियाइत ना। चला ठीक है, हम रिसिया के ही बैठा ही, और के के रिसियान बा, कमेंट में बताओ हमें। हम तोले के ही इंतजार करी, कौन पता केहू आइन जाए मनावे। एक बात और भैया लोगन, के के कलुआ के साथे है, यो कमेंट में लिखो। अब भैया सुबहिया से बैठा ही, अबहीं केहू लौका ना यहाँ, जानेउ। चला ऐसे बैठा रही, अगर आ जाए केहू ठीक आए, नहीं उतर के चला जा। घर वाले पूछे कहाँ गए रहा, तो कह दिया खेले वेले गए रहे हम। अरे भैया, ये पहाड़ बहुत बोरिंग होत है, टाइम तो कटत ना है, लेकिन चला कोनो बात ना है। टाइम काटे खातिर अब कोनो गाना वाना गाई, चपा चप वाला लपकौआ गाना अब शुरू करी थी। और हाँ भैया, गनवा त हम गाऊ जरूर, लेकिन केहू आए चुप्पे से बताया, नाही जे देखे कहे हो देखा ई कलुआ रिसियान नाई ना, खुशी में पेड़े पे चढ़ के गाना गावत बा, जाना भैया लोग। प्यार में तोहरा लुटाइल बानी घर से, नइखे मिलत बाबूजी के डर से। ओ फुलगेना प्यार में तोहरा लुटाइल बानी घर से, नइखे मिलत बाबूजी के डर से। नाही दुनिया में केहू तोहरे सिवा हो, तोहरे सिवा। प्यार में गोरी नइखे बानी हम बेवफा हो, नइखे बानी बेवफा। चाहे बतिया तू माना, चाहे मत माना हो, मत माना हो। प्यार में गोरी नइखे बानी हम बेवफा हो। फुलगेंदा सुन लिया। अरे भैया, का बताई, गाना गावत गावत हमार तो आंसू निकरि आए, एकदम जान लिया रहि नाई पाएन है। बहुत पीड़ा होए लाग है दिलवा मा, बहुत जोर से दर्द होए लाग है। अब एक ठे फुलगेनवा बा, वो हमरे इमोशनल तो समझबे नाई करत, जैसे हमरे अंदर दिल नाई ना। बताओ, वो आए समझाया भैया। अरे कलुआ, तनी तूर के गिराव तो, हमहू खाई देखी कस लागत है। देखत है भैया, फलदार पेड़ हुआ तो हम अपने ही खाई। देखत है हम अपने झुराई जात है तो नहीं काव दिया है। अरे सुखे मौसिया, तुका कुछ जान पड़त कि नाय? ये बात फल नाय लागा है जौन तुका तूर के दे दी। तब सारे बांदर इसके काव पर चढ़ के बैठा है, आय? ऐसा है ना सुखे मौसिया, हम घर से ही बहुत तेज से रिसियान, और घर से रिसियान नाते हम पेड़ चढ़ के बैठा है। अच्छा, तहीं बताओ, का घर वाले जानत है तहीं रिसियान है कलुआ? का हम जाई जनवावे अब कि हम रिसिया का ही जाते पेड़ पे चढ़ाई? ससुर नहीं के कलऊ, तो के जान पाए कि तू रिसियान हा और रिसिया के पेड़ पे चढ़े हा? घर वाले ही जानत होइहैं कि कहूँ कलुआ गा होए खेले। ऐसन है ना सुखी मौसिया कि जाया हमरे खिया बताए दिहा और बड़की अम्मो खिया जनाए दिहा। और तो और होई सके फुलगेनो के बताए दिहा कि कल्लू रिसियाए गा है, पेड़े पे चढ़ के बैठा है और जात है नदी में कूदे। अरे सरऊ नहीं के, तुहिन का लिया हुआ, तुहिन हमरे खिया झगड़ा लगाए रहा। तोहरे झगड़ा लगाए के नाते हमरे 3 दिन चूल्ह नाय जरा, और ऊ कर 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 कर, ऊ कर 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 झगड़ा हुए कि काउ बताई। अब हम तोरे घरे जनावे जाब, तू अबहिन मर मुराई जात, हमसे ना मतलब बा। एक बात और सुन लिया सरऊ, जनाइब तो ना चाही जौन होइए, और तू कहत पड़वा भले हिलाए दी, तू गिर जाए नदियवा मा। अरे देखा सुखे मौसिया, हम तो कल्लू होई नहीं तो अबहीं बदला ना है। हम कूदे तो जान ना रहन है, चाही तू हमरे घरा जनाओ चाही ना जनाओ। सोच लिया, अगर हम उतरि आओ तो तोहार कवन हाल होई। हो देखा, ई तो सार ब्लैकमेल करत है, बताओ। नाही कल्लू बेटवा, हम तो मजाक करीत है। अरे चलो कौनो बात नाहीं ना, जाइत है हम गाँव भरे में जनाइत है। हमार एक बात मान, हियाँ ना हो, हुआँ पुल पतैया पर एकदम पुलैया बैठ चढ़ के। ऐसा है ना सुखे मौसिया, ई जौन तू बतावत है ना, ये हम 2 दिन पहले सोच के रखे रहन। अरे तू जौन दिमाग लगावत हा हम समझत हई, सोचत हा तू जा पुलिया बैठे और थोड़ी इधर उधर हुए, हवा बया चले, झम्म से कलुआ गिरे वही पनिया में, राम राम सत्य होइ जाए, हड्डी गुड्डी टूट जाए ओकर। अरे मार लिए परे सारे, तै पूरा कमीने है एकदम से। कमीना ना, जर कमीना है, एक बात जान लियो सुखे मौसिया। और सुनो, जाओ तू गाँव भरे में जनाए का आओ जल्दी से। जात है सरऊ कालिया। धड़कन के ई आवाज बा, इश्क के बा इम्तिहान। धड़कन के ई आवाज बा, इश्क के बा इम्तिहान। आजा बचा ले करेजा कलुआ के जान। दम आपन देखावना, जल्दी आजा, जल्दी आजा, जल्दी आजा ए फूल गेंदा, कलुआ तोहके बुलावता। जल्दी आजा ए फूल गेंदा, कलुआ तोहके बुलावता। बिखर जाई सपना हो, टूट जाई अरमान हो, मोहब्बत के नाम भी होई बदनाम हो। चाहत बा तेज में फूल गेंदा, आफत में बाटे जान, आवा हमके बचाला। जल्दी आ जा ए फूल गेंदा, दिल तोहके बुलावता। अरे हे कल्लू भैया, अरे हमार बच्चा उतर आओ, नीचे उतर आओ। अरे भैया, अब तो बिल्कुल ना उतरे का है। हाय रे मोरी अम्मा, हाय रे हमार बच्चा। अरे उतरि आओ कल्लू, नाहीं पनिया में गिर के मरि जाबा ददई। हाय रे मोरी अम्मा, अरे दादा रे दादा, अरे कलुआ नीचे उतरि आओ। अरे बड़की अम्मा, अब हम नाहीं उतरब, हमार दिल टूट गया है। अब हम यहीं पर से कूद के यही पानी में आपन जान दे दियब। अरे हमार जिज्जी, अब हम ना जी पइबे। अरे कलुआ के उतारो कौनो विध से पेड़वा पर से। अरे कल्लू उतरि आओ निचवा, पेड़वा गिरे वाला है हमार बच्चा, उतरि आओ कल्लू। अरे बड़की अम्मा, हम एक्के शर्त पे उतरब, हमार ब्याह करे फुलगेनवा से और हमें एक ठी मोटरसाइकिल दिए और साथे सिकड़ियो अंगूठियो। अरे हमार जिज्जी, मोटरसाइकिलिया तो हम खरीद दियब कलुआ ताई आजे, लेकिन हम बियाहवा का करी, पैसा नाहीं ना उतना हमरे ताई हमार जिज्जी। अरे कलुआ तो नीचे उतर के आओ, नीचे आओ, हम तोर ब्याह फुलगेनवा से कराई दियब, नीचे आओ। अरे जिज्जी, कैसे कराई देबो? अरे चुप रहबू, अरे ओका कलुआ के उतराई तो दिया, फिर इनका हम अब्बे बांध के मारी थी। उतर आओ कल्लू बेटा, उतर आओ नीचे, चल तोर ब्याह ही लगता है हम मंदिरे में कराई थे। नाही बड़की अम्मा, एक दाई कल्लू धोखा खाए आए, फुलगेना के ही लगता है बुलाओ, तब हम पेड़वा पर से उतरब। हाय रे बाप, हाय रे दादा रे दादा, अरे ददई रे ददई। अरे फुलगेना बहिनी, कह दिया हम बियाहवा करब, हमरे कल्लू उतर पड़े पेड़वा पर से। का रे कलुआ, तैं बौराइ गा है, हुआँ कहाँ चढ़ गा है आय? अरे हम कैसे कह दी कि हम कलुआ से ब्याह करब, जहाँ हमरे अम्मा बप्पा कहिया वहीं हम ब्याह करब। अरे फुलगेना क अम्मा, कह दियो, नाही तो हमार कलुआ मर जाई, हमरे कलुआ के जान बच जाए। काव बताई, मारिस कलुआ नाक कटाए दी। ई दहिजरक पुतवा ना हुआँ पेड़े पे चढ़िया, पूरे गाँव भरे में हल्ला होई गए। रुका, अब हम एक खेला खेली थी। हे फुलगेना, तू कहा हम बियाह करब इनसे। हाँ, हाँ, ई बड़की अम्मा काव कहत यहाँ? अरे फुलगेना, तू सिर्फ हाँ कहा है। एक दाई ये नीचे उतर आवे कल्लू ना, कल्लू दहिजरक पुतऊ, अब्बा इनका हम बताई थी। यही बांध दी थी और ये होई जइहें सुगत। तो एक दाई हाँ कहा तो फुलगेना। हाँ बड़की अम्मा, हम बियाह करब। ए कलुआ, ए कलुआ, नीचे उतर, फुलगेना बियाह करिहे तूसे। ए फुलगेना, बियाहवा करबू हमसे? अरे हाँ, हाँ, बिल्कुल करब। अरे ठीक है तब, यही बात पे मरब वरब ना, अब कैंसिल करत हई, अब नीचे उतर आवत हई। चलो फुलगेना बियाह करो, चलो मंदिर चला जाए। अरे कहूँ हमरे मम्मी पापा लड़कवा हेर तो लिए तब तो बियाहवा करी। आय, अबहीं ये तू कहियो कि हमसे बियाहवा करब। अरे हम कब मना करें, हम तो करबे करब बियाहवा, लेकिन जहाँ हमार मम्मी पापा कहिए वहीं करब। साला, ई तो बहुत बड़ी चीटिंग होई है, समझिन ना पान, हमरे साथे धोखाधड़ी होई है, आय बताओ। देख लिया बड़की अम्मा, ये काव कहत यहाँ। अरे दखिनैया का कल्ले पकड़ ली। होई है, जा फिर हम कूद के मर जाब तलवा मा, हाँ। अरे तू है हैया माई लई जाए, तू इतना दूर मरे काहे के जाबा? हम तुका चला वैसे घर अब मार दी थी। फिर तू बलबलावा, बलबलावा, फिर तुका भगवती माई लई जाए, हैं? अरे मम्मी छोड़ दिया, मर जाब। अरे मम्मी छोड़ दिया, मर जाब हम। हैया माई तुका लेके जा, तुका मारिन डारब, आज हमार मुंह खोपड़ी खराब भई जाए। फिर तू चढ़बो पेड़े पे मरे खातिर, हाँ, बताओ ते। अरे मरे खातिर के चढ़ा रहा, अरे मम्मी छोड़ दिया। हमरे घरे आ, तुका हम धुकिन देई थी, तू सोझ होइ जा। अरे नाहीं मम्मी, ऐसा ना करियो, धुकनियो ना हमें, रहे दिया, छोड़ दिया हमें। चलो तू घरे चला।